चला बा, तोहे बड़के पापा से बताइत है, जौन है। अरे दादा, एतना नालायक लड़िका ई गाँव निकरि गवा, यह मेर कौनो लड़िका नहीं रहा यह गाँव मा। का भवा भैया? काहे मैं नतिया के मेर पकड़ के लइके आवत ह? का कइ दिहिन? अरे भौजी, अपने नतिया का समझाए के रखो, ठीक है? हमरे घर मा घुस के चोरी करत रहा, रुपया चोरावत रहा है, जानियो? ए, नहीं तो उ तो कहा हमारे घर रहा, और केउ घर मा रुपया जो चोरी करत होते ना, तब तक इनका पीट के बहाए दियत होत। हम तो वैसे पकड़ के लइके आएन हमें खाली कि जाई एक दाई कहि देई, शिकायत कइ देई तुमसे पंचन से। कहाँ है रामधीरज भैया? बताओ कहाँ है, उन्हीं से बताई तो बताए, वही सही करिहैं इनका। का कहे भैया? चोरी करत रहा हवई? ये से नाहीं होइ सकत है भैया, जौन है, हमार नतिया चोरी नहीं कइ सकत। अरे दादा रे दादा, चोरी करत पकड़ा गए है ये जकाटा। अब का होई दादा, बूढ़ा यहीं बैठी हैं, अब का करी हम? ई तो हम मरवाए डारी लड़िकवा ई। तुमका का लागत है भौजी, हम झूठ बोलित है? हम झूठ नहीं बोलित, पूछ ले अपने नतिया से पूछ लियो, समझ्यो? जौन हवै, उ तो हमार पतोहिया कहा देख लिहिस, तो कहिस, "देखा ये आवा है, चोरी करत है सोनू, घर मा रुपया चोरावत रहे हमें।" जाने 500 रुपया वहीं रखा रहा है, जौन पर्स रखा रहा हमरे पतोहिया के, वहीं 500 रुपया रखा रहा, वही मा से निकारत रहा है ई। उ तो कहा वो आई गंगा मा देख लिहिस, जानियो। ए बुढ़ऊ, जौन कहे तौन कहे बताए दी, लेकिन हमरे बेटा के ऊपर चोरी के इल्जाम तो लगायो नहीं, जाने रहे। हाँ, नहीं तो को बीच गंगा में खड़ा होई के कहे कि हमार बेटवा चोरी के, तो हम मान नहीं सकित है। हमार बेटवा चोरी नहीं कर सकत, चाहे जौन होई जाई, जानियो। यह देख लियो, जब महतरिये ऐसे है तो बेटवा काहे न वह मेर रहे जौन है। ए, नहीं तो मान नहीं सकती बीच गंगा म, को गंगा में खड़ा हुए जाई तुम्हरे बेटवा खातिर, आए? जौन है, आ करत रहा चोरी तब बता ना, तो आज तक शिकायत करे नहीं आए ना हवे, आए? नशा पाती करत है, कुल देखित है, दारू, गांजा, भांग, सिगरेट, जौने पावत तौने वो करत हवे, आए? तो हमका पंचन का का जरूरत पड़ी हवे? तोहार बेटवा जौन हवे, नीके रहिब चले, चाहे बेकारे रहिब चले, हमका पंचन का का जरूरत? लेकिन एक बात ही ध्यान राखे रहो, हमरे घर मा जो चोरी करे पहुँची है, तो हाथ गोड़ घुमाए दिया इनका। अब की तो पहली दाईं रहा है, ले आयन है वैसा ही। अब दोबारा जो करी है, तो हाथ गोड़ घुमा के इनके बैठा दिया, पहले बताए दीत है। हाथ लगाए के तो देखा बुढ़ऊ हमरे बेटवा की, हथवा गोड़ा तुम्हार पंचन के हम घुमाई दियाबे। ए, नहीं तो झूठा झूठा अइबो हियाँ शिकायत लइके, आ हम पंचे मान लियाबे कि हमार बेटवा चोरी करत रहा, तुम कही हो तो। हैं, बुढ़ऊ बताई दियो, तुम कहा हम मान ली कि हमार बेटवा चोरी करत रहा है। मानव चाहे ना मानव, ठीक है, जौन करत रहा तौन आनी एक दाईं कहि दिहन। अब दोबारा कहे ना आई, वही पकड़ के और नचाए के गनगनाए के बहाए दिया, पहिले बताए दीत है। ए, नहीं तो महतरिये जब ऐसे है तो बेटवा कहाँ से नीक निकरे? कंजरिन जुटि गई। एक और तुम्हरे घर मा भौजी पतोहिया तुम्हार बड़की, अतनी सभ्य, अतनी संस्कारी है, जीकर कौनो जवाब नहीं है। आज तक इतना बड़ा गाँव है कि वो कह नहीं सकत ओका कि वो केहू से जबान हुमासे हुए, करे हुए। उससे अगर कोई कोनो चीज की शिकायत करिस होई, तो उहका उ मान लिहिस चुपाई मारि के जौन हवै। वही के बिटिया छोट छोट रही हवै, लाडो और रानी, तौन देखा जौन है बिटियन का, अब घर से बाहर नहीं निकलती, दिखाई नहीं पड़ती हवै। अब वही छोट छोट बिटिया रही, कब खेते ओते के जाए, आ एक दिन हम कह दिहन कि देखा दुलहिन, तुम्हारी बिटिया होती, हमें चना उखाड़ देती हैं हमरे खेते के। तौन जुरते अपने बिटियन का हिरकी बोली, दोबारा उनके बिटियन का शिकायत आज तक कब्बो केउ नहीं कर पावा है, जानियो। एक दाईं खाली हम वैसे कहेन बस खाली, कोनो हमका चना बिटिया ले लिया रहे, लड़िका आए रहे, खा लिया रहे, कोनो नहीं रहत रहा, लेकिन उखाड़ के बहाए दियाती रही उनके बिटिये चनवा। लेकिन एक दाईं कहे दोबारा उनके बिटिये हमरे खेते में कब्बो लात नहीं धरी हमें, जानियो। आ ये इनका देख लिया, इनका बेटवा चोरी ऐसे कांड कई जाए, आ ये मनहिन का तैयार नहीं हमें। अच्छा बुढ़ऊ, ये ठाई चला जाव अब, बहुत भाषण, बहुत ज्ञान न दी, हम जानित कतना को संस्कारी, कतना को नीक है, ठीक है? हमरे सामने ज्यादा ज्ञान दी कोशिश न करो, जा हियाँ से। हम तो जाबे करी थी, लेकिन एक दाईं समझाए दी थी, आखिरी दाईं यह समझाए दीत है। दोबारा यह में जो तुम्हारे बेटवा करिस ना, तो सोच लिहा फिर इनका का हाल होई। जुरते जा, थाने में जाके रिपोर्ट लिखाउबे, यह जाने रहो। का रे बेटवा, ग रहा चोरी करे नतिया है? चोरी करे ग रहा इनके यहाँ रुपया जौन है चोरावे ग रहा है? बताओ तो हमें बताओ, ई ग रहा चोरी करे कि नहीं? सही बोले, तब तो तुम्हें बचा लिया, नहीं बचौबे चौबे ना तुमका तुम्हारे बड़े पापा से बोली। हे दादी, मम्मी से पैसा मांगत रहन, 500 रुपया दे दे, हमका जरूरत है, नहीं दिहिन तो का करी? जब घर से पैसा नहीं मिली तो चोरी न करे के परी ना। आड़ा पूत पैदा करे हैं तो गाँव भर में चोरी करवइहैं, ओके बदिया को शिकायत लइके आई तो जौन हवे पकड़ पकड़ करिहैं, तैसे मुँह जोरी करिहैं ये सब जने। चोरी तो चोरी, ऊपर से सीना जोरी। ए, नहीं तो अबकी शिकायत लइके आए ना है। अब हर दइया शिकायत लइके कुछ थोड़ा भाई पकड़ के चेचा दबोट दे, बोहे लागे सही होइ जइहैं। भगवती गाड़ा के मारा बेटौना के, चार मनइन के जब ऊ सुने के परत है। हाँ, नाही त जेहकर जौन हवे ऊ औकात नहीं है कि ये घर के परिवार के सामने बोली जाए, ते आके दुआरी पे बोल के चला जात है। रह जाइन हाथ भगवती गाड़ू का हम दई देई। उसे मिनाहा करे रहिन ना कि गाँव में केहू घरे जायो ना, हैं? और नशा पाती तो यहर वहर कुल जगह ही करे लागे है कि तुम्हार जौन हवे इतना ऊ होई गवा है। हैं, रह जा, तुमका आज हम दई दी, तुमका हम दुरुस्त कई दी आज, तब बताई त है। अरे मम्मी, हम ना जाबे अब, तुमसे मांगा रहे तो काहे का नहीं दिया रहा है? 500 रुपया जौन है दे दिए तू, तो काहे का हमका को घरे चोरी करे जाए के परत? हाँ, निकार लइ गइन हम मम्मी परसे मह से, लेकिन तहली के दिए खिली हैं, नहीं तो हम तो निकार लावा रहे। एतना तू बेशरम ठहरी गवा दलिद्दरवा रे, एतना बेशरम, एतना मारी था भगवती गाड़ू, तब कहत निकारी लावा रहे 500 रुपया। लाई ले तुमका 500 रुपया हम दई दे, लिया, लिया और कतना लिया है 500 रुपया भगवती गाड़ू कहूँ का है। अम्मा, ए अम्मा। का भवा बेटवा, का भवा? अम्मा, राम प्यारे काका यह दिन से जात रहे अपने द्वारवा, कहीं देखे न, बहुत रिसमा रहे, का बात है? तो का भवा बड़े जने? राम प्यारे काका तो हियाँ नहीं आवा रहे हैं। का कोनो बात होई के का कुछ कहत रहे? नाही, हम बोलकारेन, लेकिन बोलिन, हमका लगा सुनिन न होइहैं, चला गए वैसे सीधा निकल गवा रहे हैं। जौन है पूछबे रहेन कि का बात है, काहे तना रिसिमा हमें, जौन है, लेकिन बोलबे नहीं भवा रहे, कुछ आए रहे हियाँ कहत रहे। नाही बेटवा, हियाँ तो नहीं आवा रहे भाई, तब से हम कब्बे से न दुआरे बैठी नहीं घाम में, हियाँ तो नहीं आवा रहे हैं। क्या अउरी क्या गा रहे हैं, इधर से निकल गा होइहैं। आज ई सोनुआ स्कूल नहीं गवा फिर का? ई काहे रोज रोज स्कूल नहीं जाता है? अरे कुछ नहीं बड़े जने, ई का तबीयत नहीं ठीक, हमका लागत ठंडी लाग गवा है, पेट वेट पिरात है, जानो जौन हवे, किंचा सर्दी बुखार धरे है, यही के मारे नहीं गवा है, अबहीं तो उठ के आवत है सोई के। अच्छा ठीक है, जाए कह दे सोवे आराम करे आपन, आ स्कूले जावा करे, दवाई अब संझा ले लाई दिया भाई, ठीक है? अच्छा ठीक है बड़े जने। चलो भगवती गाड़ू, तुम्हरे नाता तना झूठ बोले के परत है कि जीकर कौनो जवाब नहीं है। हे नहीं त बहुत झूठ तुम्हरे खातिर बोले के परत है, जानी लियो। चलो। बच गए ना, का राम प्यारे काका कहा कुछ कहिन नहीं, नहीं तब तो बड़के पापा हमका डंडा डंडा पीट डरते। हे भगवान हो, छोटकी कतना झूठ बोलत, वही के मारा हमहू का झूठ बोले के परि गा आज अपने बेटवा से। अब जब जानी जात तो सोनुआ के देह चमड़ा न राखत। हाँ, नाही त इहका हम जानी जेकरे रिस लागी जात है तो। भगवान कहली झूठ बोली बोल बचाई मिली सोनुआ का। ए बिटिया, बिटिया, दोनों जनी पढ़तू नहीं रही का पहिले? हे अम्मा, पढ़त रहेन, अबे थोड़ी देर भर धई दिहन, छोटकी चाची आई गई रही ना, तो यही के मारा कितबिया लुकवाई दिहन, पढ़त नहीं रहेन हवे, कहा देखे नहीं पाई, जाने नहीं पाई रहे। हे बिटिया, ठीक है, कौनो बात नहीं, हम जौन है खाना वाना बनाई दिहन है और कपड़ा धोए के फैलाई दिहन है, तुम पंचे बर्तन वर्तन मांज लिहो, खाना अपने बापे का सबका जौन है परस खवाई दिहो, और हम जाइत है जौन हवे का कही जात हवे किंचा जौन तुम्हरे मामा खिया, ठीक है, जय बात कही जाई, तुम्हार सबके पेपर तो नकचियान है, तो चले के परी, हुआँ रहे के परी, तो जाई किंचा एक दिन हुआँ का माहौल देख आई जाए कि हुआँ रही मिली कि ना रही मिली है। अब का है बिटिया, हमार महतारी तो है नहीं, न बाप है, भाई न भौजाई है, तो किंचा जाई रहो भौ ले आई जाई के, ठीक है। संझा भरे में हम आई जाबे, ठीक, ज्यादा टाइम ना लगौबे, संझा भरे में हम आई जाबे। तो जौन है तुम पंचे अपन ध्यान राखियो अच्छे, और आज अब दिन भर ना पढ़ियो, आराम कर लिहो, सोई लिहो, और हम जौन है संझा भरे में आई जाबे, तो रात में तुम पंचे बैठ के अपन पढ़ियो, ठीक है? ठीक है अम्मा, जा तुम, हम पंचे कुल टहल कर लियाबे, और पढ़बे ना, नहीं तो तुम ना रहिए तो चाची वाची आई जाए, देख लिहा तो नहीं ठीक रहे फिर। हम पंचे संझा का अपन जब तुम आ जाइए तो बैठ के पढ़बे अपन कमरा में, ठीक है अम्मा? हाँ ठीक है बिटिया, तो ध्यान राखियो अच्छा, हम चली तहने देर होई जाई, संझा ले फिर लौटियो ना पउबे। हाँ बहिनी, बिटियन का समझा दिहन, अब टहल कई लिया है आपन जौन बचा हवे, हम जाई हो आई जाए किंचा भई। चल रे लाडो, जौन है अम्मा, जौन कामवा बचा हो तो हम पंचे कई लीन जाए अपन हाली हाली। फिर सही बात है, आराम से सोए जावा जी, संझा का अपन उठ के जब अम्मा आ जी तो बैठ के पढ़ा जाए अपन। ए सासू अम्मा, हमार को तबीयत ठीक नहीं लागत है, किंचा जात हन बजारे दवाई का जौन है। का भवा है दुलहिन, का होइगा तुहे तबीयते में जौन है नहीं ठीक, दवाई के जाए के परत है? अरे सासू अम्मा, लागत जैसे ठंडी अस लाग गए, पेट पिरात है, सबेरे से कई दाई जाए के परा है, और जौन हवे वैसे ब्लाउज कुछ आवा रहा सिले खातिर, तो वैसे बजारे से अस्तर वस्तर ले लियाबे, अपन धागा वागा ले लियाबे, मैचिंग के नहीं हवे, तो वही के मारा जात है, वैसे दवाई ले लियाबे, कुल काम होई जाई। ठीक है दुलहिन, जाओ खाना पानी बनाए वनाए दिहु है कि नहीं बनाए दिहु है? हाँ, नहीं तो तुमका देर होइ जाए आवे मा, तो फिर खाना वाना यहाँ केउ ना पावे। नाहीं सासू अम्मा, खाना वाना बनि गवा है। बिटिया हमहू मिलके सब जनी बनाइ लिहेन है। आ जौन है बिटियन से कहि दिहेन है कि सबका खाना वाना टाइम से आपन दइ दिहा। अब वो सब काम कइ लिहे हैं, बर्तन वर्तन धोइ लिहे हैं, आपन कपड़ा लत्ता कुल जौन है काम तौन आपन सब कइ लिहे हैं। ठीक है, हम बताइ दिहेन बिटियन का, समझाइ दिहेन है कि हम जाइथे बजारे, हम कहेन है कि कमरे में दिन भर सोई वोई ना, आपन टहल कइ डारत जाई कुल, हम ना रहबै तब। कुछ और बात है, मोटका बजारे नहीं जात, कौनो और बात है। कहे से हम गएन है तो बिटिया इनके कुछ खुरभुर खुरभुर लुकवावे लागी रही। कहूँ यस तो नहीं वो सब घर मा रहि के पढ़ाई करत हुए। ठीक है, जा तब लै आओ, जाइके जाओ। हे बड़े जने, हमका तो कुछ औरे बात लागत है। बड़कई जिज्जी के ना तबीयत खराब लागत है, आ ना अस्तर वस्तर धागा आगा लावे का है। हमका लागत कुछ और बात है। का लागत है तुमका रे छोटकी? कौन बात लागत है? अब तुम माना बड़े जने चाहे ना माना, लेकिन हमका लागत है बिटिया तुम्हरी घर से पढ़ाई करती हैं। अब बड़कई जिज्जी उन्हें सबके खातिर कहूँ बाजार से कुछ लावे जाती हुइहैं, जानियो। का कहे छोटका? तुम देखे है कि बिटिया हमार पढ़ाई करती हैं, हैं? देखत है सुबेरे संझा हम देखित है बिटियन का अपने घर के टहल करावत अपने महतारी के साथे, सिलाई कढ़ाई मा जौन हवे हाथ बटावत हैं, तब कौने जूने सब पढ़ लिया, का पढ़ लिया है बता दी, स्कूले जाबे नहीं करत हैं, तब पढ़ी का लिया है? छोटकी जौन है औरे आगि लगावा करत है, बिना मतलब कई का शक चढ़ा रहत है। का रे छे दुलहिन, तोरे समझ मा ना आया तो का बोलत है, हैं? बिटियन का देखा सगरी टहल मोटकी सिखा रही, सीख लिहिन बिटिया सगरी टहल सबेरे से उठ के करवौती अपने महतारी से थमा। हाँ, जब से बिटिया स्कूले नहीं जाती तब से घर का सारा टहल बिटिया कई के धई दिया, जहली के मोटकी घास वास लइके आवत है तहली के सगरी टहल कई के धई दिया, तो तू बतावत है पढ़ाई करत जात ही, कैसे पढ़ाई कइ लिया है? हे सासू अम्मा, तुमका सबका लागत हम झूठ बोलित, हम झूठ नाहीं बोलित है। हम आज कमरा में उनके पंचन के गएन रहे, तो वो सब जनी हमका देखेन जैसे खुरबुर खुरबुर कुछ यहर वहर धरे लागी रही। तो छोटका कौनो जरूरी है किताब उताब धरत रही, हमार बिटिया कापी नवापी धरत रही हुए, हैं? सोनुआ पढ़े नहीं जात, उपहर तुम्हार ध्यान नहीं जात है। आए दिन देखी तो उका घर ही परा रहत हवे, पढ़े नहीं जात, कब्बो उनका पेट पीड़ा लागी, तो कब्बो मूड़ पीड़ा लागी, कब्बो बुखार आई जे, कब्बो कुछ होइ जात है। हाँ, उका तुमका नहीं देखाई पड़त है, अब तुम हमरे बिटियन के पाछे परी हो। हैं? जब मिनहा के दिन बिटिया हमार एक्के दाईं मान के मोटकियो नहीं विरोध करिस, अब पढ़े हमार बिटिया नहीं जाती हवे, स्कूले नहीं जाती, कहूँ कापी किताब नहीं लीन गए ओकरी के है, तो कैसे जौन है ओकर दिया है आपन बताई दियो। हैं? कहे के तुम इतना ज्यादा हमरे बिटियन के पीछे परी हो? घर का सगरी टहल तो हमार बिटिया कइ डारत हवे। हैं? खाना, बर्तन, कपड़ा देखी तो सब करावत है अपनी महतारी के साथे। अब कौन मेर, अब का बिटिया हमार कमरा में रहि के बैठे पहुड़े ना, कुछ मोबाइल वोबाइल में ना देखे सुने, अरे गई होबू, कुछ अपन और करती रही हुइहैं, अपन कपड़ा लत्ता धरती रही हुइहैं अपन, तो तुमका लागत है कि सब पढ़ाई करत हैं। इतना फालतू के दिमाग जौन दूसरे कोरिया लगावत हो, उतना अपने बेटा कोरिया लगाऊ। पढ़े वढ़े नहीं जात है, उ जौन हवे हमका लागत है, उ गलत संगत में जाए रहा है, जानियो। उपहर ध्यान दियो, यक्का ही बेटवा है खानदान में। अब वह यह मेर के निकल जाए, उल्टा सीधा कहूँ निकल जाए, तो जान लियो फिर बोया ना जमी हो तुम, बताए दीत है। कि जिज्जी के बोले के बजाय हमका सुनाई डारिन है बड़े जने एतना। एक दिन तुम्हरे सामने लउबे हम बड़े जने कि तुम्हार बिटिया घरहिन से पढ़ाई कइ रही हमें, है नाही तो। देखत अम्मा, दिन भर बिना मतलब के बतकही में लाग रहत है छोटकी। हम देखित है ई का, तो हमरे बिटियन के पाछे परी रही, तो कहूँ मोटकी के पाछे परी रही। अब तो हम जौन कही तौने घर में होत है। मोटकी हमार बिटिया वह का जौन हम कहित है, तो ई छोटकी का समझाओ, कह दे, इतना ज्यादा पाछे कोक नहीं परे के चाही, ठीक है? सोनुआ के देखित हम आदत कुछ खराब लागत हमका, लेकिन हम कुछ बोले कहे नहीं जाइत हवे। जौन है, पढ़े नहीं जात, बहाने रोज मारा करत है, आरा टारी कीन करत, पढ़े कब्बो नहीं जात है। बेटवा जाए दे, चुपाई मारे रहा। हे नहीं तो इकर आदत है ऐसे हवे, बिना मतलब वाली बतकही करे लागत। उ बेचारी के तबीयत ना ठीक होई, जाड़न में सबेरे उठी जात है, घास पात लावे चली जात है, हैं, घर ही टहल करवावत है बिटियन के साथे अपने लाग लपटी आई के, हैं, तो लाग गए पेट वेट पिरात होई, वैसे सिलाई उलाई करत है, फाल अस्तर लावे के परबे कर बेटवा धागा लावे। अब अलग अलग मेर मेर के रंग बिरंगा कपड़ा धोती आवत है तो देखबे करत हो, तो इका वैसे कुल लागा कर। जा दे बेटवा, ओकरे बाते ध्यान ना दियो। अरे बड़का जिज्जी, हमका बिना मतलब के दौड़ाए लिहे चलत अपने नैहरवा। ए, तुम्हरे भैया भौजी होरे का सोचिहैं, का कहिहैं कि अपना त अउबै भई, नौ हाथ के पगहा साथे लिहे आई। अरे चली आओ बहिनी, अकेले जाई त को करत अपन ये सहाय त तुम रहिहो साथे, जौन हवे त छोटकी का बतावे में ठीक रहे, का हू बहुत जासूसी में लाग रहत है ना, को कहाँ गवा, कहाँ नहीं गवा है। ये सो करिहैं त कह दिया मझिला से जा पूछ लिया जाए, मझिला हमरे साथे न गए रही हमें, अत्तर फाल वाल लेके आयन है धागा गले, ओका लेहू का हमें लौटानी के लइ लिया बे ओका। आ दवाई के कह दिया, अब अपन जौन है कौनो एक आठ गोली लइ लिया, कौनो थोड़ा हमार कुछ पिरात बिथात है, दर्द गोली लइ लिया, कह दिया, डॉक्टर दिहिस रहे बस। अरे बड़का जीजी, रोडे रोडे चलतू, ई खेत मढ़िया कहाँ निकरी चलत हौ? अरे बहिनी, खेत मढ़िया चलबा तो हाली पहुँच जाबे, आउ हाली हाली, है नाही तौ। या घमौनी करत हौ? अरे बहिनी, तुम हियाँ बिना बताएन, सब ठीक तो है ना? हाँ, हाँ भैया, सब ठीक है। वैसे आइ गएन अचानक से बिना बताए, घरहूँ कोउ का नहीं बतावा है भैया, जौन है। बस तुमसे कुछ काम रहा तो वह चली आएन, लेकिन जब बतुआए तुमसे जौन है। अरे दीदी, तो बैठा जौन हवै, आए हो बतुआए अपने भैया से, तो बैठा खटिया पे भैया के लगा जौन है अपने। बतुआ भाई, का बतुआए आए हो दीदी? हाँ बहिनी, आओ बैठो, पानी वानी पी लियो, तब अपन फिर बतुआवा जाए। का बात है बहिनी? ए भैया, बैठा, बैठा बना, का है, बहुत देर होइ जाई, हमका अब्बे तुरंत लौट के जाहू का है, ठीक है? घरे हमको बताए के नहीं आवा है। आएन भैया हो जौन हवे, फोने पे बतुआए नहीं सकत रहिन हवे। का है कि तुम्हरे जीजा जौन है बिटियन के अपने पढ़ाई रोकवाए दिहिन, स्कूले नहीं जाए दियत हैं। तो ये मझिला हुआ हमरे गाँव के सुकड़ू भैया के मेहरारू हुआ जौन है, तो इनका साथे ले आवा है कि किंचा भै अपन सपोर्ट रहे, झूठ ऊठ बोले में किंचा भै। तो ये हमार बहुत मदद करत हैं भैया जौन है। तो ये इन्हें लड़के, इन्हों के स्कूल में वहीं पढ़त हमें, और हमारा बिटिया वहीं पढ़ती रही हैं। तो भैया तुम्हरे जीजा बंद कराई दिहिन पढ़ैया बिटिया मन के, कहीं स्कूले नहीं जाए का है। अब उनका सबका साल बर्बाद होइ जात भैया, एक मिली डॉक्टर बना चाहत, एक मिली पुलिस में जावा चाहत है, तो बिटियन का सपना हम नहीं तूरा चाहत रहेन। तो हम कहन झगड़ा लड़ाई करे से अच्छा है घर ही रह के पढ़ लिया। इनके ये हमका समझाई मझिला कि बड़कई जीजी हो घर ही अपन बिटियन से कह दे बैठ के पढ़ाई, और जौन स्कूल में पढ़ाई जी तो ना अपन ही हमार बिटिया बेटवा दे दे हैं, अपन उनका पूरा कर ली इनके लिए काम वाम अपन जौन है। काहे का जीजा मिनहा कह दिहिन दीदी, जब बिटिया पढ़ती है नीके सूके से, हाँ नाही तो। अरे भौजी, बहुत लंबी कहानी है, बतावे लागत तो होइ जाई। तो 2 महीना बाद पेपर है हमरे बिटियन के, जौन है भैया, तो हम सोचत हन कि यहीं आइ जाई बिटियन के लइके, पेपर देवाए लइ जाई तो अपन, नहीं पेपर जो दिए न पइहें तो कुल जौन हमें दिक्कत आइ जाई। सिलाई कइ के कौनी मेर फीस भर के अपन स्कूल में बात कइ लिहे रहिन, तो कहिन ठीक है, कौनो बात नहीं, पेपर लेकिन दिए के परी इनका पंचन का। तो अब भैया हो हम समझन में तो यही के मारा हम चली आएन, कहीं जाई सामने सामने बात कइ ली भाई, क्योंकि तराज न हुए। तो जौन हमें 10-15 रोज लागी पेपर में, और तो कुल भैया ई मदद करबे भाई मझिला, लेकिन पेपर के समय यहू कुछ नहीं कह सकती, कहे से एक्के गाँव में हई हम दोनों जनी, तो एकरे मारा जौन भैया आएन तुमसे बात करे है। तो ई महान बात का करे के रहा दीदी? हैं? ई महान का बात करे के रहा हवे? देखत हो, बात करे आई है तुम्हरी बहिनी। हाँ, नाही तो उती बिटियन के लइके तो जाए पथा पंचे भगाई देती इनका जौन है। ये अपन घर द्वार समझबे नहीं करती। का दीदी, महतारी बाप ना रहा तो भाई भौजाई कुछ नहीं होत है? सब भाई भौजाई दिया गा होत है का? लिया हो, सब जने डेराइ गए, दीदी डेराइ गई हैं। हम इतना रिसी करे मारा परेन दीदी। एक बात बता दी, घर वर तो तुम्हरा सबका आए ना, जितना तुम्हरे भाई का अधिकार है ये घर पे, उतना तुम्हरा तो अधिकार है वही। हाँ, नहीं तो। वाह रे भौजी, यह मेर बोली तो हम तो सही में डेराइ गएन। हाँ, नहीं तो हम तो सोचेन अब हम का करबे, कहाँ जाबे जौन है, हमार बिटिया कैसे पेपर दिया है। ए दीदी, अच्छा बैठा जा, पानी वानी पी लियो, चाय वाय बनाई लाई, किंचा भा खाना बनाई दी, खाए पी लियो तो जात ही जायु आपन। आए, ओ देखो मझिलो के लइके आए है, वो अपन एक साथे कहत है। आए, तो यह कहिए कि इनके भौजी ओजी पानी धानी नाई पूछिन, चाहिन वा नाई बनाइन। अरे नाही भौजी, ऐसन कौनो बात नाही है। फिर कब्बा अउबे बड़कई जिज्जी के साथे। हाँ, तुमसे मिल गए तो हमका बड़ा नीक लाग। बढ़िया तुम बड़कई जिज्जी का हड़कायो, हमहू डेराई गएन भौजी, जौन मेर तुम बोलियो। लेकिन भौजी सही बात है, जौन हवे, एह दिन के भौजाई जब रहे नैहरे, त मनई के कब्बो जौन है नैहर के कमी न खले, महतारी बाप के कमी न खले, जो एह मेर के भाई भौजाई रहे तौ। हे बेटी, काहे का ना जौन हवे रहे, हम नाई जाने पाइत है। आय, 18-19 साल अपने भाई के साथे बहिनिये रहत ही हैं, जौन हवे ख्याल, बचपन से ख्यालब कूदब, साथे खाब पियब, पढ़ब लिखब, सब रहत है। आय, तो जैसे हमार सबके नैहर है, वैसे ही इनहो का त नैहर हवे। हाँ, नहीं तो, अरे महतारी बाप नहीं रही गए हैं, तो का से जौन है भाई भौजाई तो हमरे जौन अटे जुरे, तौन आना पूछब, दियाबे लियाबे। आय, आज के जमाना में हम तो यह जानी थे, बेटी को दिए लिए कुछ चाहे ना, प्यार से बोल दिए, बोली, खाना पानी टाइम से प्यार से पूछ लिए, वह बहुत हवे जौन है। तो बच्ची है, दीदी है, तुम जौन है लइके आए अपने बिटियन का, और 10-15 दिन के खातिर नाई, तुम्हार जतने दिन मन कहा करे, वतने दिन आए के रहा करो, हियाँ कौनो तकलीफ ना होई तुमका, जानियो। चलो ठीक है भौजी, हमार तो तुम जौन हवे, यह जान लियो कि हमरे मूड़े का बोझ थोड़ा हलुक होइ गवा। हम तो डेराते रहेन है दादा कि का जानी रह पउबे कि ना रह पउबे, लेकिन भौजी तुमसे अबकी मिलके हमका बड़ा मन का शांति, हमका बहुत खुशी भवा। ठीक है भौजी, चलित है, फिर कहियो अउबे, पानी धानी पीबे, आई के खाबे पीबे। अब मझिला के अपने हम लइ अउबे, हमार बहुत मदद करत हैं ये भौजी। जा बिट्टी, अब घरे बताए के नहीं आई है, लेकिन अच्छा का करी, मना तो नहीं कहत है कि जाई दे जौन हवे दीदी तुमका। जा, अच्छा अपन कौनो बात नहीं हवे, पनियो नहीं पियो एक गिलास जौन हवे कि बैठ के पनियो चाह पी खाई ले तू अपन किंचा भाई, लेकिन अच्छा कौनो बात नहीं दी। अब दीदी हाली आयो बिटियन का लइके, ठीक है? हाँ, लेकिन भौजी तुमका एक और काम करे के परी। जब उनके बिटियन के पेपर नकची आई, तो हम बताए दियाबे, तो इनके लगे फोन कइ के बुलाए लिहो इनका, इनके बिटियन का, ताकि इनके हुआँ ना लागे ससुरे में कि ये जौन हवे जान के कुछ करि के जाती हैं। अरे ऊ का कुल का तुम हमरे ऊपर छोड़ दियो, ऊ कुल कुछ ना ऊ होइ पाई, ऊ आगे अब हम संभाल लिया, कुल जान गए हम का कला होई रहा है दीदी की हमरी, आगे हम सब संभाल लियाबे, ठीक है?